अरे गुड़िया, तई पानी जल्दी भर ला बिटिया, देर हुई जाते हैं काम करे मा। हाँ मम्मी, अबहीं लेके आ रहेन। लिया मम्मी, पानी ले आएन। मम्मी, हम तुमसे कुछ पूछी? कौन बात है बिटिया, काहे घबरातू है? बताओ ना सही से। अम्मा, हम पढ़ा चाहित है, हमार स्कूल जाए के बहुत मन करत है। बिटिया, हमरो मन करत है कि तुम स्कूल जाओ पढ़े, मगर घर के हालत तो देखो, फीस कहाँ से आई? ठीक है मम्मी, कौनो बात नहीं ना, फीस के दिक्कत तो है ये है, ना पढ़बे। बिटिया देखो, उदास ना हो, कोनो न कोनो अगर जुगाड़ बने तुमका हम पढ़ा देबे, नहीं तो हो सके तो ना पढ़ो, का करो बिटिया, हमहू नहीं पढ़े, तुमहू नहीं पढ़ो। चलो सो जल्दी खाना वाना खा ले, हम बना दीना है, चली खेते, अबे काम करे के खेते मा। ठीक है मम्मी। का करे, हम तो मजबूर हन, का करी, कैसे पैसा आवे, मजदूरी धतूरी करके तो काम चल पावत है। जल्दी जल्दी काटो बिटिया, काम करो, चली घर है, शाम हुए वाली है। हाँ अम्मा, करी तो है। हमार पढ़े के मन बहुत है, कुछ ना कुछ रास्ता जरूर निकली। का होइ गे बिटिया, काहे उदास हो इतना? भूख लागे का? चली का घरे? नहीं अम्मा, अबे नहीं, बाद में चले। थोड़ा हाथ पिराए लाग पकड़े पकड़े, जैसे छाला पड़ गया हाथ में, हंसिया पकड़े पकड़े। चलो अच्छा, कोनो बात नहीं बिटिया, तो होते रहत है, कटिहो ना तो का खाइहो फिर। हाँ अम्मा, वही तो जुटी हन काम करे में। बच्चों, ध्यान से सुनो, मेहनत से सब कुछ मिलता है। अगर तुम लाइफ में मेहनत नहीं करते हो तो तुम पीछे रह सकते हो, इसीलिए हमेशा तुम्हें पढ़ाई करना चाहिए। Yes sir. समझ में आ गया है ना बच्चों, कि फिर से समझाएं? सर, आ गया है। अच्छा अच्छा, वेरी गुड, वेरी गुड बेटा, तुम आगे चल के बहुत बड़े आदमी बन सकते हो अगर पढ़ाई करते रहे इसी तरह तो। Thank you sir. Yes sir. अरे बेटा, तुम बाहर खड़ी होकर क्यों पढ़ाई करते हो? बैठो आके इधर, वहाँ क्यों खड़ी हो? सर, हमारा पढ़ने का मन बहुत है, लेकिन फीस दिए खातिर पैसा नहीं ना हमें पास। बस इतनी सी बात, तुम रोज आया करो यहाँ पर, पढ़ा करो फ्री में, मैं तुम्हें फ्री में पढ़ाऊंगा, पैसे वैसे देने की कोई जरूरत नहीं, ठीक है? कल से आ जाना समय पे। हाँ, तुम्हारा नाम क्या है बताओ? सर, हमारा नाम गुड़िया है। वाओ, सो प्रिटी नाम, बहुत अच्छा है, वेरी गुड बेटा। सर, क्या आप सच में हमें पढ़ाएंगे? सर, आपका बहुत बहुत धन्यवाद। कोई बात नहीं बेटा, हम तुम्हें सच में पढ़ाएंगे। अरे देखो तो, सुगनी की बिटिया पढ़े जात है। हाँ हाँ, पढ़ के का कइ लिहैं, आखिर में खेत में तो कामे तो करिहैं, अउ का करिहैं। हाँ, कौन हुआँ हमार नौकरी मिल जाई इनका गरीब घर के बिटिया। हम पंचन का तो मिली नहीं, जौन उतना पढ़ के बैठी हन, इनका बड़ी मिल जाई, खेत में काम करिहैं, अउ का करिहैं, पढ़ लिए जत्ता जोश है पढ़े के। कहावत नहीं कि मरे के समय चींटी का पंख जामि आवत, वह इनके हाल है। चलो होई का करे, हम पढ़ते, चलो अपने अपने घरे चली, दुनिया के तो कामे है। घर के हालत न देखिहैं, चलिहैं पढ़े। हाँ। चला बच्ची। हाँ हाँ, चलो का इनका को बैठ के देखी का, बड़ी सुंदरी आ गई का। मम्मी से जाके बतइबे, कहीं भी कहती है पंचे। होई का करे, कह लिए दियो। बिटिया ना पढ़ो ज्यादा, आराम कर लियो, थक गई हुई हो। नहीं मम्मी, थोड़ा और पढ़बे, हमका कुछ बने का है। भगवान तुम्हार मेहनत जरूर रंग लइहैं बिटिया। और का मम्मी, कुछ साल बाद। मम्मी, आज हमारे स्कूल के रिजल्ट आई। अच्छा बिटिया, हमका तो पता ही नहीं रही, भगवान करे हमारे बिटिया के रिजल्ट अच्छा आवे। हे मम्मी, भूख लाग, खाना दे दियो। अरे बिटिया, लइ ले जा ना, अबे देखो अम्मा का कत्ता काम करे है, तुम्हार मम्मी काम करा करत है, लइ ले जा, खा ले जा लइके। जा रहे ना। अच्छा मम्मी। पता नहीं हमार बिटिया कहाँ चली गई, अबे तक आई नहीं ना, घर से लौट के अंदर से निकली नहीं रही। अरे सुनो सुनो, गुड़िया के मम्मी, गुड़िया जिला टॉप कर गई, पूरे स्कूल में फर्स्ट आई हैं। का बच्ची, तुम सही कहत हो कि झूठ ही? अबे तो रिजल्ट तो नहीं आवा। अरे चाची, हम बच्चे सही के कहित है, रिजल्ट आ गवा है। मम्मी, हम पास होइ गए ना, सबसे आगे आयन है। हमार बिटिया की मेहनत आज सफल होइ गए। हाँ मम्मी, तुम कहते रही ना कि तुम पास हो जाइहो अच्छे से, तो हम पास होइ गए तुम्हारे आशीर्वाद से। हाँ बिटिया, हमका तो यकीन नहीं होत कि हमार बाबू पास होइ गा हो। हम तो पहले गलत सोचत रहन गुड़िया बिटिया खातिर, हम कहत रहन गुड़िया बिटिया पास ना होइहैं। सच में मेहनत कबो बेकार नहीं जात। आज इतने दिन में गुड़िया की मेहनत का मीठा फल मिल गया। अब कुछ साल बाद। हेलो। हाँ मैम, आप कब आएंगी? यहाँ पे देखिए कितनी सारी लाइन लगी है, सब लोग साइन कराना चाहते हैं, देर हो रही है उन्हें। हाँ हाँ, बस बस, मैं आ ही रही हूँ, रुक जाओ थोड़ी देर। हाँ मैम, आप जल्दी से आ जाइए, यहाँ पर साइन करना है अभी, कागज आगे भी भेजने हैं, नहीं तो लेट हो जाएगा। हाँ हाँ, मुझे भी पता है, आती हूँ। मम्मी, अब तुमका कोनो काम करे जरूरत नहीं ना है खेत वेत में, ठीक है? अब हमका अच्छी सरकारी नौकरी मिल गई है, हम अफसर बन गए हैं। अब जा रहे हैं ना मम्मी, हमका देर हुई रही है। और शाम का बताए थे कुछ लेते हुआँ खाए खातिर तुम्हें का, और हम हुआँ होटल में खा लेब, जा देर हुई रही है, हुआँ आ जाते हैं हमारा खाना अपने आप। तुम तो बिटिया हमारा सपना पूरा कर दियो, हमका लागत नहीं रहा कबो ये भी जिंदगी देखे के मिली, तुम तो हमार पूरी जिंदगी संवार दियो बिटिया। देखो पंचे इनके चुगली करत रह गए, उनके बिटिया देखो अफसर बन गए। हाँ हाँ, पंचे जत्ते सोचित रहन कि ये कुछ ना कर पाए, कुछ ना कर पाए, खेत में काम करी, वत्ते एके साथे उल्टा होइ गया, तो पूरा पैसा कमाए लग, पूरा जिंदगी बदल दीस अपने महतारी बाप के। और का, जेके हिम्मत होत वह सब कुछ कर सकत है अपनी जिंदगी में। मम्मी, कबो कबो हमका अगर छुट्टी मिल जाई तो हम बच्चन का फ्री में पढ़ावा करबे। गाँव में जौन गरीब बच्चा है, जेके पास फीस वीस नहीं रहत है, काहे कि हम वही तरह हमहू पढ़न है। जैसे हम अपने पैर पर खड़े हो गए, वही तरह हमहू चाहित कि जौन गरीब घर के लड़का है, विनो अपने पाँव पर खड़े हुई जाए। हाँ बिटिया, तुम वही तरह करो, तुम्हारा बहुत अच्छी सोच है। अगर मन में हिम्मत है तो कोनो मुश्किल बड़ी नहीं होत। सही कहो बिटिया, मेहनत का फल हमेशा मीठा होत है, कोनो मुश्किल बड़ी नहीं होत। तो दोस्तों, हम पंचे के वीडियो से यह सीख मिलत है कि मेहनत, हिम्मत और लगन से गरीब से गरीब इंसान बड़ा मुकाम हासिल कर सकत है। और हाँ दोस्तों, आप लोग कुछ अगर जिंदगी में सोच रहे हैं करे खातिर, तो आप अबे करो, कबो कल नहीं आवत है। ऐके खातिर की जिंदगी छोटी होत, कब का हो जाए कुछ नहीं पता होत। और जब तक आप लोग ये धरती पर हो तो अपन नाम रोशन करो, अपने परिवार के नाम रोशन करो, खुद का आगे बढ़ाओ, रोको मत। तो दोस्तों, आज खातिर इतना ही। अगर वीडियो पसंद आवा हो तो लाइक करें, कमेंट करें, सब्सक्राइब करें। फिर मिलते हैं अगले नए वीडियो के साथ। तब तक के लिए टाटा, बाय बाय, सीताराम दोस्तों, राधे राधे।